जीजी, अब की तू होली नाई खेलिउ। होली तो लड़के खेलत हैं, यही तो जिंदगी से खेलत ही, उहो हमरे। झिनकू क बप्पा, हमही असहाय तुहैं झेलित है। भगवान कसम, अत्त हो गया है, जिंदगी खराब हो गई है हमारी, परेशान हो गई हूँ मैं। बात समझिउ, तीर आगे भेजे के ताई पहिले थोरेक पीछे खींचे के परत है। वैसे सुख भोगे के पहिले थोरेक दुख भोगे के परत है। भगवान कसम बताइत है, दुनिया मा मनसवा है, लेकिन तोहरे तरे तरे। और का, हमरे मा केउ लगबै न करिहैं। जीजी, थोरेक जरूरी काम से आइ रहन, सुनबू? हाँ, हाँ, काहे नाई, बतावा। ऐ सैतिया जनते ही हमरे चिंकी के पापा आए हैं, तो पिसान नाई रहा, दइ देती तनी भर। झिनका हियाँ गए रहन, वही दियबै न किहिन। ऊ बहुतै मक्खी चूस ही, कन खाई के धन बटोरत ही। कल्हिया हमरे झिनकू का बप्पा गिर परे मोटरसाइकिल लइके। काहे किसी के सामने इज्जत नीलाम कर रही हो महारानी? यनके लाग गए चोट, हम कहेन कि जाओ नूरामेंट मांग लाओ झिनका हियाँ से। ये कहे लागे ऊ बहुत कंजूस है, दियई नाई। तब आपन अलमारी महिकी निकारन है अउ यनके लगायन है। तू तो वनहू से ढेर कंजूस है ये जीजी। का कहत हिउ? कहत रहन थोरे के अटवा देतिउ। ऐ भागा चिंकी के मम्मी, हमरे ना आटा है ना आटी। हाँ, हाँ, खाए खाए भिखार किहे हिउ तब का आटी? हम आटा पिसान के बात करित है। कल्हिया तो अबहीं लायन है पिसाई के 53.5 किलो। कल्हिया लायो है का? हम नाई देखेन, हमरे नाई ध्यान है। तनिका भर झूठ नाई बोल पावत है। जनते ही झूठ हमसे बोल नाई जात है, चाहे मूड़ी कट जाए। आज तोहार कटिन के रही। काहे जात हिउ चिंकी के मम्मी? लइ लियो तब जाओ, हमरे ध्यान नाई रहा कि कल्हिया लाए हैं। चौरा ना हुए तो बताओ, चौरो देवाई दी। देवाई देते तो बड़ा नीक रहा, हमार बच जाते। अरे चाउर पिसान का मारो गोली, चाउर पिसान बचायु बाद में, पहिले हम्मे बचाओ। का भई तुहू का? अरे थोरे कहीं ज्यादा समझो। तू हउ एक नंबर के ठरकी। अरे नाही यार, हम्मे ऊ होई गवा है। काऊ, इनके आवत है पतला वाला जुलाब। ई कब भवा हमरे? लेकिन तू तनिको चिंता ना कर, डॉक्टर कहिन है कि इनका कूट के दवाई दिहो, ये ठीक होइ जइहैं। अब शाम का इनका कूटब अउ दवाई देबै। अरे महारानी, ऊ आयुर्वेदिक दवाई हुए, दवैया कूटे खाए, ना कि हम्मे। दवैया कूटे कम, इनका कूटे ज्यादा आराम मिली हम्मे। अउ तू सुनो, आटा हम काड़ काड़ भरेन है, ऐसे लायु दबाई दबाई। नाई तो झिनका यस करो, झिनका लइ जइहैं दबाई दबाई, अउ लइहैं वहाँ से फुल फुल लइ। ठीक है जिज्जी, तू चिंता ना करो, हम काड़ी काड़ी लाइब। मने लतवा से? नाही, हथवा से। अच्छा, एक काम करो, जल्दी जाओ, नहीं चिंकी के पापा भाग जइहैं। आई भागव जिज्जी, कहूँ वो लड़की हुए। अरे वसनाई, भुखिया के मारे भाग जइहैं। तोहरहु दिमाग में कूड़ा भरा है। का भई रे कलुआ, आज नाई दौड़ै गए तैं? काव दौड़ै जाई ललका काकी, जमाना बहुतै खराब है। जमाना नाई, तैं खराब है, तैं। काव हम खराब है? हम तो सोचन लाव सबेरे दौरा करी, भागा करी, हमार फिटनेस सही रही। हाँ तो का भई, बढ़िया तो रहा। सबेरे जल्दी जगहू के चाही, उगता सूरज देखे के चाही, डूबता नाई। अरे लेकिन गौवा मा जानत हू काव कानाफूसी चलत है। काव चलत है? मने कुछ जने कहत हैं कि कलुआ भागे के प्रैक्टिस करत है, कौनो लड़की लइके भगबे है। हे भैया, ई हुए गाँव, यहाँ के बाती पर ध्यान ही न दियो। यह कुछ लोग तो इहे करत है, वनके नजर दूसरेन पर रहत है, केकर पतुआ कहाँ जात ही, केकर बेटवा काव करत है, केकर मेहरिया काव करत ही, आपन नाई देखी। भगवान कसम बताए रहे हैं ललका काकी, ये धरती अब रहने लायक नहीं बची है। मैं जल्दी ही मंगल ग्रह पे जाने वाला हूँ। वैसे भी जब सिंगल ही मरना है तो चाहे यहाँ मरूँ चाहे मंगल ग्रह पे। तैं है भट्ठ गंवार। चाहे जवन कहो ललका काकी, अरे जहिया जहिया हमरे फलानी हमें मिल गई ना, वही दिन से मैं सबसे कट्टी कर लूंगा, किसी से बात भी नहीं करूंगा। तरस जाएंगे सब लोग हमसे बतियाने के लिए। और तो और घर से मैं कभी बहरवे नहीं निकलूंगा। तरस जाएंगे लोग हमारी एक झलक पाने के लिए। तोहरे बिना केकरे उपासै हुअत होई? अच्छा ललका काकी, ई बताओ, ई जवन धुमचीपुर वाले आए रहे हमार देखुआवे, वन्हन कुल काव कहिन? ऐ रहै दियो कल्लू, छोड़ो, पुरानी बात पर मिट्टी डारो। ऐ नाही ललका काकी, बताई दियो नाही, अब्बे हम रोवे लागब। देख, जिद करत है तो बताइत है, नाही तो बताइत ना। हाँ, बताओ। वन्हने कहिन, देखो, हम्मे तो देखाई दिहो, लेकिन और केहू का देखायो ना इनका। यतना खूबसूरत हई हम? बदसूरत है तैं। ललका काकी, कायदे में बोलोगी तो फायदे में रहोगी। हम नाई, वन्हने कहिन रहा तोरे देखुआवे। वन्हन ससुरन के नजर कमजोर रही। चाय, पकौड़ी, नमकीन, बिस्कुट अउ मिठाई धई के धौंकिन अउ जात मा कहि दिहिन, लड़िका पसंद नाई हम्मे। मने कवन कमी है हमरे मा? वन्हन ससुरन के नजर कमजोर रही होई। ललकौ काकी कहि दिही आखिरी मा, पसंद तो हमहू का नाई है भइया, लेकिन का करी, अब घरहू से निकार देई का? जैसन भगवान दिहे हैं वैसे झेलित है। अबहीं देखो केतना दिन झेले के है। बताओ, सब खूबसूरती देखत है। अरे केतनो खूबसूरत हुओ, जेबी मा 10 रुपया नाई है तो एकदम बेकार हो। खूबसूरती देह डबल खाली देख जात है जब तक शादी बियाह नाई भय है। ओकरे बाद तो पैसा चाही, पैसा। काहे से खूबसूरती अउ देह डबल से जीवन यापन नाई होई। पता नाई कब सुधरिहैं लोग। तो तोरे पैसवा तो नाई है? पैसा तो है, पैसा के कमी नाई है हमरे, लेकिन मौके पर है नाई। तो लोग मौके देखत हैं। काहे से बीता हुआ कल, चाहे दुख के रहा हुआ या सुख के, कौनो काम के नाई। जवन मौके पर है, उहे काम आई। बात तो सही कहत हो ललका काकी, लेकिन हम ये धरा बदल देंगे, ये गगन बदल देंगे। होली के दिन से तू नहाए नाई हो, उहे कपड़ा पहिरे हो, कपड़ा बदल दियो तब धरा और गगन बदलेउ। काऊ मम्मी, जैसे कौनो शुभ काम करो तो बिचवा मा रछछवे फाट परत है, वही मेर तू। चुप्पै रहो दहिजरू क पुतऊ, नहीं आइब तो तोहे लतवा है लात, लतवा है लात, लतवा है लात। अरे अब रहे दिया जिज्जी, का मारी ढरबू? तू जनतिउ नाई ललका एका हरामखोरवा का। अरे ठीक है जिज्जी, शादी बियाह होइ जाई तो सुधर जाई। हम बिगड़े कहाँ हई ललका काकी?